काम करे के, कुछ अइसन जुगाड़ लगाई जो कि कमो न करे को कोई, सारा काम भी हो जा, और बूढ़ा खूब काम कइ ले। चलत ही बूढ़ा से कोनो जुगाड़ लगावे। चलत ही कहे कि हमरे नैहरे वाला आवत है, खुदई बूढ़ा कुल काम कइ ले। चली, कहे दे तनी बूढ़ा से। हे मम्मी, रह दा, हम बटोर के उठाए लेही। आज हमरे नैहरे सब आवत बा खिचड़ी लेके। रहे दुलहिन, हम भर लेत हई ना, तू का करबा? अरे मम्मी, जा तू चला आराम करा, सब आई त काउ कही। नाही, जाए दा, सब काउ कहे, हम कइ लेत हई ना, चला, रहे दा। तू कइ देबू? तब का? तब चाहे कुछ औरो हम कइ लेही। चला, हम कइ अब आई हैं दोपहर वाले। अच्छा, अच्छा। करब, इनकर भैया बाबू आवें, जहिया देखें कि हमार बिटिया देखा कैसे ससुरी से कुल काम करावत है, तब इनका पता चले। सारा काम अकेले करब। अब भैया आवत हन दुलहिन के बाबू। तब हमहू बताए। कपड़ा दोहर के धइ दे, कुल काम त कई भय। देखी आवत होइहीं दुलहिन के बाबू, हटाई दे हाली हाली कुल काम कइके। कई के निपटाए देहे, अब इनकर भैया बाबू ना आए हैं। चली पूछी, देखी कब आवत हैं। चलत ही आज रील बना ली, बूढ़ा से कुल काम करा ली, अब मजा बा। ए दुलहिन। का मम्मी? अब तो कुल काम कई हम निपटाए देहे। हाँ, मम्मी। हाँ, तोहार भैया बाबू आएन त नाय, कब अइहीं? हे मम्मी, अबे भैया फोन कइले रहना है। अच्छा। आज तो कैंसिल कइ देना। का कहत हन? कहत हन कि आज कुछ कचहरी का काम है, हाँ। चला गए ना कचहरी, आज कैंसिल कर दे, हो सकेला काल आवे। हे मम्मी, आज भी मन ना कहत रहा कमवा करे के ना, ऐसे तनिक मम्मी करवाऊ नहीं आऊ। देखी ला बिहान अइहैं मम्मी, घबरा मत।